बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे के जानी कहाँ चली गई, इनके घरहूँ हेरियन नाई पायन। बताओ ये कहाँ चली गई? ई ललकी भतार काटी के कहूँ चैन नाई है। बताओ हम खेते आन है करैला तूरे, यहूँ खेतवा मा आइके पहुँच गई हेरत हेरत। अगर हमरे बगैर नाई चैन, के जानी का का घाटा है, रोजे रोज हमरे खिया आवत ही। अरे बड़की जिज्जी, कहाँ ही हू? अरे ललकी, आओ, आओ, ई करैला खेतवा में हन। अरे बड़की जिज्जी, तुहैं हम कब से हेरित हन, अब कहाँ चली गई रहा, नाई मिलत रही हो। अरे ललका, का करे हेरत रही हो? तू तो हाफत ही दौड़ के आई है, का करे हेरत रही? कौनो जरूरी काम रहा का? बड़की जिज्जी, जानियो नाही। अरे वैसे जौन अपने सबके टोला पिछोरवा ना है, घर पिछोरवा, सभे ना कुंभ मेला नहाए जात हैं। और तू नाय कहते तैयार हो जाई, हमार बूढ़ा उढ़ा सभे तैयार ही हैं, तो चलो हमरे सभे तैयार हो जावा जाए, कुंभ मेला नहाए आवा जाए। बहुत जमाना के बाद में यहाँ लाग है, अबे पता नहीं केकर जिंदगी रहे के अब फिर दोबारा नहाए जाए, तो चलो यही जिंदगी में नहाए आवा जाए। फुरै ललका, सभे महाकुंभ नहाए जात ही। अरे एमहन कौन बात है, दान पुण्य करे में कौन बात है, चलो हमहू सभे नहाए आवा जाए। हाँ बड़की जिज्जी, नहाए आवा जाए, ऐसे कि हमरे सभे चोरी वोरी बहुत करा गए है, तो तनिक पाप दोख धोई जाई थोड़ बहुत। चलो नहाए आवा जाए, चलो दखिनहा बोलाई लिया जाए, सभे नहाए आवा जाए। अरे ललका बहिनी, तो मने कैसे जाबो, पैदरवे जाबो? अरे बड़की जिज्जी, पैदरवे काहे पहुँच पइबो ओतना दूर? उनके घेराव के बसा बन्हावा है, सबे गौवा भर बन्हाया है। चला वही में हमरे सभे निकल चला जाई। अच्छा अच्छा, तब तो बहुत बढ़िया है ललका। तब चलो तनी कुछ बनाए लिया जा रास्ता में खाए पिए खातिर। बड़की जिज्जी, बनावे में बजबो, तब तो हो जाई दिया, सभे चले जाई, हम सब जाई न पइबे। अब पैसा ले लियो, चलो रास्ता में हमरे सभे खाए पी लिया जाए। अब ने जे रही है दखनैया बनाइस ही कुल है, ठोकवा बनाइस ही, गोझिया बनाइस ही, और कुल लड्डू वड्डू बनाइस ही, तो वही में है देबे करी खाए के है, सखी सहेर हो तो देबे करी है। चलो हमरे सभे वही में निपट आवा जाए। हाँ, बनावे बजबो तो बनौते रह जाबो, तो बस चली जाई। अच्छा ठीक है बहिनी, चलो चलो दादा नहाए आई कुंभ मेला। हाँ, नहीं तो जिंदगी के कवन ठिकाना है, के जाने फिर जिंदगी मिले कि ना मिले, फिर नहाए के मिले कि ना मिले। चलो नहाए आवा जाए। अरे का हो, तो ई बताओ, हमार बूढ़ा तो चली गई ही नेवता करे, तब मने बूढ़ा नाही तो कैसे हम चली? आई बड़की जिज्जी, तुहूँ बूढ़ा के के जाने का डरात है। अरे कहूँ पाप दुख करे जाए के है, दान पुण्य करे जाए के है, तो हमन बूढ़ा के कौन राय मसौधा? नेवता करे गई ही, अपन अइबे करी है। गदहारे ने कहे हियाँ छोड़ जाओ, खाना पानी अपन खाई है, टहरी है, घूमी है, तब तोहार बूढ़ा आई जी है। और कुछ सोचो समझो ना बड़की जिज्जी, चलो टहरी आवा जाए हमरे सभे। यहाँ गाँव इलाका के जाने कहाँ कहाँ मनई आया है, कुंभ मेला देखा है, और यहाँ यहीं रह के ना जाए पावत हो। लड़की तो ठीक है कहा थी, सही। अरे कुंभ मेला में यहाँ बहुत दूर दूर के मनई आए हैं, सुनन है। हाँ, अरे पिक्चरवा में यहाँ कुल देखावत है तो देखबे आवत है, बहुत नीक लागत है कुंभ नहात। तो लाओ जाई नहाए आई हम। भैया बाबू, आपो लोग कुंभ मेला नहाए आयो। हाँ भैया बाबू, ये मौका फिर दोबारा नहीं मिलेगा। ए, चले चल ललकी, चल जल्दी चल, नहीं तो बसा चले जाए, तब हमरे सबे का करबो। चल जल्दी। चलो बहिनी, जेका जेका चले के कुंभ मेला देखे नहाए, तो चलो हम चलित हन, हमरे खिया घेराव के बस बनी ही। अरे बड़की जिज्जी, भैया बहिनी तो कब्बे नाई गया हुइहैं, नहाए आया हुइहैं, हम ही सबे पिछड़ी हन, अभी नाई जाए पायन है। भैया बाबू बहिनी, के के कुंभ मेला नहाए गयो है, जे कमेंट में बतायो। भैया बाबू, आप लोग का कुंभ अगर नहाए के है तो चलो नहाए आओ, हम लोग नहाए जावा जात है। नहाए लियो भैया कुंभ नहान, ई मौका ना आई दोबारा। अरे बड़की जिज्जी, ऐसे चुपचाप जात ही, तनी कुछ गावत बजावत चलो। अरे काव गाई ललका? जिज्जी, कुछ भजन वजन गाए डारो, मने जात ही तीर्थ यात्रा पे हैं तो कुछ गाओ। सीता करई स्नान सबेरे उठे, सीता करई स्नान सबेरे उठे, सीता करई स्नान सबेरे उठे। राम दुआरे नदिया बहती है, राम दुआरे नदिया बहती है, सीता करई स्नान सबेरे उठी। सीता करई स्नान सबेरे उठी। राम दुआरे मंदिर बनी है, राम दुआरे अरे अब सब लोग पहुँच गई है, आपन बैग वैग उठाए लियो। अब नकचाई गई कुंभ मेला, बस पहुँचे वाली हो 1 मिनट में यहाँ।